कहा थी हमार गर्दन छोड़ दे। अगर मिउची ना फिर जान ली तोहार गर्दन हम तोड़वाई देबे बस। मिउचे ना। आय, चाप के मिउचा दे। चाप के मिउचाई देबा तोहार गर्दन। ताना मारबू तू हम्मे? ताना लायक काम करे है और तू हमार गर्दन पे हाथ कैसे लगाया, हाँ? आवे दे हमरे बाबू के। आवे, तोहका अगर बलवाई न दिए ना तो कहा का? ते बलवाइबे हम्मे? नहीं, तोहे बक्सबै, तुम्हार गर्दना तोरा हाथ मस्के, तोहे हम बकस देबै, मतलब मांगी सिंदूर दे दिए तो कुछ भी करबा। ते बलवाइबे हम्मे? हाँ, बलवाइब। तोरे इतना औकात बा? बटबै किया बड़के घरे से ना, छोट वाले घरे से ना बाटे। हम कैसे से किया जी? बड़के घरे के माई। हे बड़के घरे के माई। बटबै करी। बड़के घरे के माई। बड़के घरे के। तू जितना बड़के घरे के हऊ ना, हम कुल जानत हई। नहीं, तू पहले आपन घर देख ना, तू कितने घरे में बाटा। हमार राजमहल बा। हाँ, तू अपने राजमहल में राज करा, हम चाहे फूट जा, हम मर जा, कट जा, कुछ भी। हमसे ना रहवा, जे हमार कुल बाप लिया दिए होए, बताओ, तबो कदर नहीं। उ हमार राजमहल बा। हाँ, राजमहल बाटे। तू राजमहल में रहै लायक बाटू नाहीं। हमें ससुर रहै जरूरत नहीं, समझा? अरे, तोहे हम रखबै लिखे। अरे, तू का हमें रखबा, हम खुद ना रहा तोरी यहाँ। रखबै लिखे रहबू राजमहल में। जरूरत नहीं तोरी रहै के। राजमहल में रह जाबू ना, कोयला हो जाए, कोयला ना जाए, जाए तू हीरा बना लो का, सोना बना लो का, सोने खदान कह देना। हमसे का माल बोले जाता है? बड़के घरे के माई, इनकर भाई ससुर देत हैं, हमार खर्चा चलता ही बाटे। हमार बाप बेच दिए, हमार बाप सिंगार दानी हमका जितना दहेज में कुल यहाँ तक कि गैस चूल्हा तक दिए, तोरी फुकनी फूके पड़त रहा। हाँ। जौन तोर बाप दे है ने, पहली बात तो जौन तोर दे है ना, अपने बहिन के तो उठा उठा दे देत। हाँ बहिनी, ये ले जो, हमरे करे जो का बीते तोहे मालूम बा? का बीते तोरे करे जवाब रे? सांप लोटे तो बस डस ना सकत है। दे रहा तोर बाप सारा सामान। अपने बहिनिया का करबे उठाई दे दिए। सामान दे रहा, हम अपने राजमहल में रखे लायक बा, तो दे दे उठा के हम दान में। हाँ, दान में अपने बहिनिया देख रहा, हमरे सामान हमें दे दियो तो काहे दियो का? काटब तो है। कटबा का तो है, तो हम काटब तोहार बोटी, बोटी करबै। बोटी, बाल काट, देख तो बहुत बुरा हो जाए। मार, आ, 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 मैया रे, काट मारा जिन, भगवान जाने पाप लगे तो, भगवान कसम, छोड़ दे। फाड़ दे। का बा? मारत है दीदी के। का बा, मारत है छोटकी के? मर्दानगी देखावत है। मर्दानगी नहीं देखावत है। हाँ। बतिया का बा, पहले बताइबा का? अरे भौजाई, बतिया देखत बतिया का हमार बाप मतारी दिहन, उठा उठा कुल हमरे बहिनी के भेजत हन। कैसी बर्दाश्त हो बहिनी, तू ही यहाँ आवा, आके बताओ छोटको, तोहार सामान हम उठाई दे दी तोहरे ननद के, कैसन लागे? बुरा लागे कि ना लागे? सिनवा पे सांप लोटे कि ना लोटे? का लोटे ना? तू? मुँहे से बोल तू काहे नहीं? हम देबै तू तो कुल उठा उठा दिए जाता, हमें दे मौका ही नहीं। हमार बहिन है, तोहार बाप खरीदे रहा ना। हाँ, हमार बाप खरीदे रहे। बाप खरीदे रहा ना। हिम्मत होती तो अपने बापे से कहे होते, दहेज में दिए होते। अरे बापे के तो सामान न रहे दे, कुल दान कइ देब। हाँ, खाली तही छोड़े, खाली तही के। हमरे घरे भेजावा। अपने बहिनी के छोड़े नहीं, तहु दान कइ दे। हाँ, तो अपन बहिनियों हमरे भाई वाला दान कइ देता। हम बहिनी बचा लो, उनका मार नहीं। तो ही आज हम। मार नहीं तो ही। पहले बतिया बाली दे समझे कि नहीं? अरे भौजाई, बात ऐसन मने, ई हमें ताना मारत है। जब नहीं तब कहे, हमार भाई जौन हो देखत है, हमार भाई खर्चा चलावत है, तोरे इतना हिम्मत बाटे, तू का देखत है? हमार करत है, माने हम कुछ करते ही नहीं है। का करता है? दिन रात बोला दिन। हम बोलवाया जी, बता देत है। का करता, कै रुपया कमाई दिए? दिन रात भौजाई खटत, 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 जवन कहत ना, रोज ही जवन अब 1000 रुपया के साड़ी पहिरे तो रोज दूसरे, तीसरे, हाँ, 1000 रुपया खरीद के देता। हमार बाप दिए सुबह पहन के जात है। तोर बाप? हाँ। तोर बाप बियाह के खेल लुगरी पहिरा के भेज दे रहा है। नहीं, सिंगार पहिर के आई है। तोहार बाप खरीदे रहे ना। सिंगार दानी सब दे। चुप रही बहिनी, ये बतियात हूँ। एक साड़ी नहीं है, पहिर के आई है, जो ताना मारत है। साड़ी हम पहिरावत है, नाम हो इनकरे भैया के, इनकरे बापू के। अरे, जाके अपने बहिनी पहले भर ये होता, जहाँ टूटे फूटे घर। अरे! हाँ, तो बहिनी बचा लू इनका। भरे। अरे, मार मुड़ दे भाई। अरे! हाँ। चुप रह तू। हे दीदी, चुप रह। सामने रहो, नहीं तो आज इनका मुँह पे पीटे। तू हमरे साथ। हमें राज जरूरत नहीं, हमार बाप बस आ जाए। जा तू। कोई भैया के लगे रहा। रही है भाई, तोहरे लगे ना रहा भाई। भैया तोहरे रखी तू। जवान आदमी अपने बहिनी में मेहरारू सामान कुल उठा के दे दे। और सस घर में रह जरूरत नहीं है। तोहार भैया तोहे रखी। हे छोट तोहरे लगे ना रहा, हाथ जोड़ के हमसे बात, जिनका माँ बाप बस आ जाए। तो का ये कटवाई? अगर कटवाए ना, ना बताया तू। हाँ। ए, का भा? अरे बाबू। खुश रह, खुश रह, खुश रह। चुप रह, जाए दे, तू चुप रह। रुको, हम समझा दे, रुको, रुको। ए, बाबू, समझा, बता, एकदम राजा था, कमीना, गाँव मार के किस्मत फोड़ दी। भले सारे पियत बाटे, लेकिन कहूँ मारे ना ओके। इतना मारन, पीठ लाल हो गई एकदम। ओ, वैसे कैसे फोड़ के मार। ऐसे, ऐसे उचड़, शांत रहा, उचड़। शांत रहा। का हो, यह दिन देखाइबा तू? आय? यह दिन देखाइबा तू? बतावा। का समझा मारा था रानी के? भैंसी के आगे बाबू बीन बजावत आजा। भैंसी के आगे बीन बजावत बा, मैं ले चला, हम ना रहबै। लिया चले बेटा, बिटिया रुको पहले, रुकी रहा। कहो, चौराहे पे लिया के मारत हो के? बोला। अरे बात का? संस्कार बा, इनकर बाप संस्कार सिखा रहे हैं ना, मारा रहे हैं बाबू। ओसे भल राजू है, बड़का दामाद बा सार। भले कमात ना सार, ढलैया जात है, दुइ एक शीशी पी ले, लेकिन तब अपने मेहरारू कहूँ मारत नाहीं। अच्छा। लेकिन तू राजू के पता नहीं करी कौन दामाद है, राजू हमेशा मारत हो के इधर ये चौराहे पे। हम आदमी नाहीं है, मेहर बसुआ थोड़ी आई हम। जब तो नहीं ना। जवन कहे सुन के रही। बहिन एक तो हाँ, बहिन बसुआ है ना। देख, बचा लो बहिनियन का। अरे बहिन बसुआ है यार, तीनों खड़ा बा। का उधान है तू? हम मेहर बसुआ नाहीं है। बहिन बसुआ है। जैसे कहीं हम वैसे चलब। सुन ले, तोहार बड़का तोहार पेट पिरात है, जात हम तोहे रोके है के बाबू बीचों में रह, रोके है। जौन हम तोहका कह दे कि नहीं तू ई करा, ऊ करा, का करबे तो हमार सामान दे तो हमार बाप लिया के दिए रहा ना। इनसे पहले पूछा बात का। बतिया का बेटी बा? पूछ ले पहले। बताओ तो है ना, घच दे ना। पहले बोल दे हमार कुल गलती। का है बताइबे हम बतिया ले टोके माने तब छोरी तब मिले हमें बात। बोला, बोला, बात का, बात का? देखा बाबू, हाँ। जितना तू हमें सामान दिए ना, कुल अपने बहिनी को उठाए उठाए दे दिए। हमरे सीने पे एकदम सांप लोट गए, फिर हमका मारा थे। बताओ, हमें पढ़े लिखे ना तो कहीं गोबर उठाओ, चूल फूक हमसे होए, हम कबो नहीं, अरे नहीं करे, तो ये कैसे कर पाए? कहो, दमाजी है करे, तू बेटी से हमरे बतावा। हमें बहुत मारे हैं। सामान दे राजू, कूलर, पंखा, टीवी, कुल अपने बहिनी दे दिए। ढो ढो ले जाए क्या? अरे कुछ ना दे राजू। कुल दे दिए। कुछ ना दे। भगवान जाने बाबू। कुछ ना दे, खाली बात बनावत है। भगवान जाने, घर में चल के देख। अरे भगवान के डरो, भगवान के। भगवान के किताब दे दे रहे। भगवान है ये हमार घर बसवाए। बात सुने। पहली बात, अगर तोहरा मन में चलत होए कि हम देहे ले, हमारे बिटिया कुछ न करे, तब इस बात खत्म कर दे, नहीं लिया कि हम रखबे न करब। अरे हम ना, हट जा तो बाबू, हम ना रहबे इनके साथे। राक्षस मन नहीं कहतो के। ऐसा नहीं बिटिया। जी, राक्षस के साथे रह ले, तोहरे साथे ना। बहुत गरियाई भाऊ, बहुत गरियाई भाऊ, अगर देख लो बाबू, संभाल लिया। दोनों जने। सही सही पूछा बात का, अबे बताए नहीं है। ऐसा बतावा जी। बतावा आखिर। पूछो काहे नहीं, बोलते काहे नहीं? मुँह हम तोरे साफ सूंघ लिए बा। हाँ, बतावत है, हम सुना है रहा, देखा। हाँ, बतावा, तू ही बतावा। रोज हम कमात है। हाँ। 500 रुपये, 600 रुपये, 1000 रुपये रोज के हमार दिहाड़ी बा। कमाए के लिए के नहीं दे देत है। कै रुपये दिया है? कुल अपने बहिनी खाता में। पहले नहीं कहे, अपन आवाज बंद करे। कुल अपने बहिनी खाता में भेजे दे। ए दीदी, तो चुप रहो। देख ले, जो तोरे सब एक सामने कितना कर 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 लड़त है, पूरा गांव सुनत है। हाँ, 2 मिनट, चुप रहो। पहले चुप करा। चुप रहो, चुप रहो। रोज कमात है 500 रुपये, 1000 रुपये, जवन कमात है, इन्हें लिए के दे देत है। सीधी बात। हाँ। इन्हें जान ला कि रोज पैसा देत है और रोज दूसरे, तीसरे, 1000 साड़ी, 2000-2000 साड़ी, ये रोज खरीदी रही है, रोज खरीदी रही है। अच्छा बाबू, ये बतावा, ये 600 रुपया कमात है, हम कहाँ से 1000 रुपया की साड़ी खरीदब? झूठ बोला, अरे, दूसरे दिन जात है, 600 रुपया एक दिन कमात है, 2 दिन दे, 1200 रुपया भाई, एकरा बाद जाए खरीद लिहिन, 2 दिन कमैया खरीदिन कि ना खरीदिन, रोज ना, हम दूसरे तीसरे कहत है। ये हो सकत है। हाँ, सुने। ये हो सकत है। नहीं बाबू, सुन ले, और सुन ले। इतना ही नहीं, एकरे बाद ये जौन हउए, कहीं जौन हो कि जब नहीं हम कुछ कह दे, हमार पैसवा गए के ना खर्चा करते हैं, इतना ई करते, उतना ऊ करते हैं, तनी संभार के रहो, बढ़िया से रहो, बचाओ, तो कहीं तू देत है, हाँ? हमार बाप देत है, हमार भाई देत है, तू देत है? हाँ, देबे करत हमार बाप और हमार भाई। कितना पैसा नहीं देत है? अब तो 1 रुपया दमाजी। बाबू झूठ जिन बोले। तोहार बिटिया तोहरे सामने दोनों करकराई करत तोहरे ऊपर, देख। हम 1 रुपया जब बियाह शादी करे तब जौन दे रहे चोरौदा फरौदा 5-6 हजार रुपया, ओकरा के दे पैसे देना है। नहीं बाबू, ये अपने बहन गाड़ी घोड़ा दे, टीवी, हमें 1 रुपया नहीं, भगवान जाने, अपने बैठे से 200 रुपया दे रहे हैं। पैसा कहाँ दे रहे के? पैसा कहाँ दे? पैसा वैसा ना दे रहे। ऐसे हम घरे चलबे, हम ना रहब। देखा बिटिया, घरे हम ना लिया जाब। और सुन ला, और बताई दे, इनकर करतूत बताई दे। हमार पेट पिरात रहे, हमके आज हम कामे पे जाब ने, त हमके तनी हमें दोनों पैसा दे, जाई दवाई ले ले। हमारा ही पैसा, हमारी कासन कैसन पैसा? कवन पैसा हम्मै देहे है? तू हम्मै पैसा देता है? तू एक चवन्नी हम्मै नाहीं देहे है। मारे नहीं, खुल गया। कमाए के दे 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 दे, हमार जिंदगी झंड होइ गया हो। अगर हमरे घरे कौनो बहिन बिटिया आए, ये बहिन के देवे बदे कहत है ना, हमार जब बहिन आ जात है ना, एहर, एहर देखा। ये कहत है ना, अपने बहिनी को लुटावत है, देत है ना, हमार जब बहिन आ जात है, तो चाप चाप को तहिया के रखे रहत है, मैं देत ना है, लड़किया बेचारे आंसू उन्होंने हम दे ही नहीं पाए। बस दामाद जी, बस, सुन ले। और सुन ले, पेट पिरात रहा, पैसा मांगे जो ना, पैसा देस ना, दुनिया इतना ताना, इतना ताना, एकदम गरिया, एकदम राक्षस, मलीच, पाप, कुकुर, हाँ, ये तू। अब एकदम सुनत सुनत हम थक गए, अब इन्हें हम रख नहीं पाई, बात। ऐसा ना बिटिया। हम घरे जाब। ऐसा ना बोले, बात सुना, देखा, ये घरे तू पतोह है। बाबू। उहाँ नाई ना चढ़ के बैठ जाबू हमरे पर। हम तोहार बाप रे, देखा, हम दब जात रे। अब तोहार आदमी है ने, दब है ने। नहीं, हम मारा दिन, हम ना जाब। हम मानती दामाद जी पढ़ी लिखी बाटे, तू अनपढ़ बाटे। हम ससुर जी इनका ताना ना सुन पाए, सीधी बात। हम सरवा मना खाता था, नहीं देते ताना सुनी। खाली ये 10 तक, 10 तक जौन पढ़े है ना, वही ताना मारा था 10 तक। अरे हम अंगूठा छाप है, केहू से कम कमात है, हैं? केहू से कम जौन दुआ करत है? बाबू, चला घरे चली। ऐसे तो बिटिया, भले बात सुना, देखा, हमरे लगे दोबारा पैसा 5-6 लाख रुपया है ना, तोहार बियाह शादी करे जाबू अपने बाबू घरे। देखा, जर मर के पर के तू अपने घरे रहबू। हाँ, हम बार बार यहाँ ना आए, महू काम धंधा बाटे, भैंस गोरू बाटे, महू खिया भैया, चल घरे चली, बाबू पगला गए हैं। हे छोटका, घरे जिन जा। कितना अकेले बेटवा, अब भाई बाटे, कैसे कमायो? ऐसा ना हुआ, तू घरे बढ़िया से रहा, जौन पैसा कमाए धमाए बढ़िया से रखा होके, और जहाँ यूज करा ना, बढ़िया जगह यूज करा, बढ़िया जगह यूज करा, पैसा बढ़िया जगह। बाबू सही कहत जानू, इतना साड़ी उड़ी पहने ना, साड़ी उड़ी टेंशन नहीं ला, साड़ी उड़ी हम भेजवा देबे करब ना हर महीना में, हर हफ्ता साड़ी भेजवा देबे तू, जितना कमी रहे हमरे खाली फोन लगा देबे करब, हमरे ई घाटा बाटे हम भेज देबे। हाँ, ना हमका मारिए ना, हम बताइ देते, हमका कुछ बोलिए नहीं एक साथ, हमसे बात जिन करिए। अरे हम बात नहीं कर रहे, हमार नाम कैसे ना, हमार नाती कैसे कहलाई बे? तू बोला, बोला। अरे बोल, बोला, कैसे हमार नाती देबा तू? तू चला हमारे ले आके। नाती नहीं देबा। हे छोटका, ऐसे जिन कहा ना। चला ले आके, हम ना रहब। कहाँ लिया चली हो, रखे हो, दोबारा शादी बियाह करे बिदा? हैं? उहाँ रहू कैसे नाती होए? यहाँ रहू नाती होए, हम खिलाइब, हाँ, यहाँ बधावा से दवा लियाइब, सब नाचा गाइब कूदा। नहीं, बड़के घर खाई इनकर फिर बियाह हो जाए, हचाक से नहीं जाए। भाई, वहाँ 75 ठे नहीं बते दूल्हा खड़ा है, कि जब नहीं तुरंत इनकर बियाह शादी हो जाए। हाँ, तू दमादी, तू लिया जा, लिया जा, लिया जा। हाँ, बाबू, चलो, हम ना रहा। लिया जा, लिया जा। एक दाई कह दिया, हम ना लिया जा, हम ना लिया जा भाई। ए, ये राई ना पाही, यहाँ ना लिया जा। ए, ना लिया जा। अरे नहीं, हम ना लिया जा, दमादी। तू रावण है, हाँ, चलो बाबू, चल दमादी, हीरो दमादी। हम चल, नहीं, हम चलबे घरे, हम ना रहबे। लागत केहू कहता लो तो नहीं का, हमरे बिटिया के दामाद जी क्या था, भागत भागत आए। बाबू गड़िया घुमा दे। ये सब होता रहता है, होता रहता है। चल बा। ससुर जी नहीं लिया जा। अरे दामाद जी। इनका ताना हम ना सुने। अब तू बाटा ने, तू ताना सुना, कुछ सुना, धार धूर कुल तू सुना। सब हाँ, तो जा ताना, फिर आया जी ना हमरे दुआरे, जान लिए। आई बिटिया। तू मर जाबे तब तोरी है नाती खिला, ए, ना। नाती खिला, नाती। नाती हम ना खिलाओ। टाटा। चल बिटिया। बाबू नहीं है। ए छोटका, ऐसे ना कहे। हमरे यहाँ आज के बाद आया जिन, अगर आ गए ना तो फिर जाने रहा का हाल करबै, बता देत है। हाँ, आया जिन, हमार लड़कियों जिन खिलाया तू, अगर खिला जाने रहा, आया जिन। अपने बाबू कैसे ना कहे के? मर जाए बाबू। ए भौजी, यहाँ आवा। का हो? देखा, तू सुबह हमेशा डोलत हाँ, तो आज काम का थे भौजाई ने? हाँ। हमेशा इधर उधर जात हो, हाँ। तो देखो कौनो अगर लड़की रही जा, जा, तो सब करिया लड़की रही तो हम बियाह कर लेब, ठीक बा? हाँ, ठीक बाटे। हाँ। ठीक बा हो, देखो। जा, हाँ, जा। देखा, अपने घरे जा, करिया लड़की रही तब चले। ना, तू सब घरे जा, जा, जा। ठीक बा, हेरा। अरे जा, तू काहे ना काम ना तो है सब है के, सबकी यहाँ वो बात सुनाई। जो रे, ये निकल, भाग, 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 भाग। चला, तुम्हें 5000 रुपया दे। कौन 5000? हम तो तैके पैसा देबे नहीं करी थे ने। नहीं, जौन तू हमें दिए रहा ना, हम कुल नहीं, हम तैके पैसा कहाँ देब? तैके पैसा देहे ही नहीं भाई। नहीं, तू तोर बाबू देत रहन, तोर भैया देत रहन, हम कहाँ तैके पैसा देहे है? चला, हम तुम्हें दे, तू दिए आ जौन पैसा जुटा जुटा धरे। धरे है? हैं? ताना मारबे ते हमें? मारबे ताना? देखे? चलो ना बाबू। जाने बाबू के ऊपरा ते कूदत रहे हैं, हमार बाबू आथा तोहे कटवाई, फाट गए उनकर। हमरे एक नाई दामाद पइबे न करही। बाबू, बाबू, बड़के घरे के माई। तै हमें ताना मारत रहे तब ना। हैं? तब तू जिन बोलो। एक बात सुन ले, अब जवन काम तै नाय करत रहे, उहउ तै के करे खोए। तै भैंस गोरू, भैंस गोरू ना देखत रहे, गोबर ना उठावत रहे, उहउ तै के उठावे खोए। अगर उठइबे, तब तै के दोबारा लिए के चलब यहाँ से, नहीं तो यहाँ से लिए के चलब ना, यहाँ से भेज देब सीधा। बोल। चला करब। करबे? करबे ना? हैं? तेलौ लगावे क होए। हाँ। रोज कामे पर सब जबाए, तेल लगाए के मालिश करे क होए। मालिश करबे तो हम मूड़ दबाबे तो कुल दबाबे, बस तू चला। अगर हमसे जुबान लड़ाइबे तब? हमसे जुबानो ना लड़ावे। लड़ाइबे? हरामजादी नहीं, समझावा समझावा त नहीं थक जाए थे, ये बाबू के ऊपर कूदत है, अपने भैया के ऊपर। जिन बोला ना, हमरे रोना आवता। यो के? बाबू छोड़ के चला गए ना। चला, तार हेकड़ी निकल गया, अब चला निकला, आवा। तू लिया के चला। हरामजादी नहीं ते।